अरे राम छबीले, का होइ ग भइया? यहाँ आओ, यहाँ आओ, का भइ आखिर? ई तू अबहीं भिनहवा देखन है, ठीक ठाक रहो, ई दुइये घंटा में फूट फाट कैसे गो भइया? यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। हाय रे दादा, तो बहुत घायल होइ गयो तू राम छबीले। ई साँड़े वाँड़े से बाज परा रहे हो का भइया? आय? का भइ, बोलते हो काहे ना यार, तू हद भइ नहीं का? का बोली काका, जब भाई पटीदार सारे दुश्मन होइ जाए गाँव में, तब अब इहे हाल होबे करी और का कह देई हम। भाई पटीदार, राम पदारथ से बाज परा रहे हो तू? तू का बात करत है यार? दुनो जने सग्गे भाई हुआ, दुइये जने बाटे, वहू महिया सुलह समझौता से नाई रह पाते। ई तो गलत बात है राम छबीले। का भइ मामला, का भइ भइया? अरे तो एक बात इहउ हम बताए देई बा काका, अगर ई पक्का पुअड़ होइ गए कि छबीले का राम पदारथ मारिन है, अरे तब जान लेव कि उनका दुर्दिन शुरू होइ जाई आज से। बक्सब भर नाई हम राम पदारथ का, उनका जय चक है, कुल मा हमरे बोरिंग से पानी जात है, एक बूंद पानी न देब, सब फसल वसल चौपट होइ जाई उनका। आजु से उनका बुरा दिन चालू होइ गा, का जाने रहो छबीले तू। हाँ काका, अब तोहरन सब न्याव करब तो भले हमार जीव बच जाए, नाहीं तो राम पदारथ हमें एकदम धुरिया धाम से मिटाए तबे छोड़िहैं। कौनो मेर में हमें सुख से रहे नाहीं देबे है राम पदारथ यह गाँव के अंदर। बहुत तकलीफ दइ दिहिन काका आज हमें। अरे तू हालव न हो छबीले, अबहीं पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले जिंदा बाटे। हमरे रहत यह मेर के अन्याय अत्याचार गाँव में होए न पाई, चाहे राम पदारथ करम, चाहे गजोधर पांड़े, बिल्कुल चलही न देब हम। एका खट्टी बकायदा पंचायत होई गाँव में, हम 10 गाँव के मनइन का बलाइब, उन्हें जलील करब समाज के बीच में, तो चिंता न करो। अरे हमरउ कुछ सुनबो कि अपनइ धइ के वसाए रहबो अकलंगी ऐसे? आय? हम इनके हाथ नाई लगाएन है, हाथ तो बहुत दूर के बात, इनके लट्ठा, दुई लट्ठा नकेरे तक नाई गएन है बिना से मार के तोहे सब झोंके हो धइ के। कुछ जनबो बुझबो कि बिना मतलब के हमें फांसी चढ़ाए देबो? आय? मनई न होइ गएन हम सारे के देश के सबरण होइ गएन कि बिना गलती, बिना दोख के उठाए के जेहल में डार देबो तोहरे सब। रुको, पहले जानो मामला का। का जाने अब बूझे, मैं छोट भाई हुए तोहार बेचारा छबिलवा, जब तेका नीबर रहि गए, नाई वकर दिया मोटान, नाई वकर जीव जांगर बहुत ढेर भय, तब जब मौका पइबो तब परिवार भर मिलके ओकर रगड़ डरबो। ई जबरे के राह कपारे पे नाई चले वाला दियब हम यह गाँव के अंदर, जाने कि नाई? धन होई तो अपना खरती धन होई तोहरे, केहू का अइसन मारे पीटे नाई दीन जाई हमरे लोग। ने देखो यह जबरई, कही थे कि हम इनके हाथ नाई लगाएन है, छुएन नाई है, हम मारे पीटे के तो बहुत दूर बात होइ गए। आखिर तब कैसे ये फूट फाट गए हो राम पदारथ, हैं? इतना जाके कैसे चोटाने है जब तुम मारो नाई तब? हाँ, तो पहिले वका जान लियो ठीक से, ओकरे बाद जवन कुछ करे धरे कोई तवन किहो, हम रोक के नाई जाब। हाँ, तो बताओ, बताओ, का दिक्कत भय रहा? यस रहा काका कि बंटवारा में जवन हमरे घर के सामान्य वाला चक रहा, तवन इनके हिस्सा में चला गए रहा। तो वका तो हम जानते हैं, हमहीं बंटवारा कराए ना, कौनो नई बात बताओ। हाँ, तो यह जवन है, इतने समझदार हैं काका कि इनके और 15 बीघा भुईं है, गोहूँ, चाउर, अरहर, मसूरी जवन कुछ बोवे होत है, तवन जाके डाँड़े बोवत हैं, लेकिन उखुड़ी ये हमरे घर के सामान्य लायक बोवत हैं। जब से इन्हें खेत मिला, 10-12 साल होइ गए, हरदम ओमहन उखुड़ी रहत है। हमरे मुहारे 2500 फुट भुईं नाई बाय, लेकिन इनके इतना ही ईर्खा पर संताप है काका कि ये उखुड़ी वहीं बोवत हैं। तो वमहन कवन बहुत भारी बात होइ गए? खेत वनके हुए, वह उखुड़ी बोवे चाहे लावे बांस बैठा दिए, वसे तुमसे का मतलब है हो? नाहीं तो वैसे हम कौनो दिक्कत रखतउ नाहीं बाटेन। आज 12 साल के दिन बीत गए, हरदम ओमहन उखुड़िए रहत है। कब्बो हम तोहे सबसे कुछ शिकायत किहन? कब्बो नाहीं किहन होई। बकिर अबकी से जवन ये करतब शुरू किहिन है, तवन काका बर्दाश्त नाहीं है, कौनो कर्मे न बर्दाश्त कर पाइब ये का हम। उखुड़ी कटा है आधा खेत इनके, और यह जवन है अदबदाय के। एक तो सबेरे जब दिन निकर आई, भगवान उग जइहैं, ठीक से अंजुअर होइ जाई, तब यह लोटा लइके झाड़े फिरे जात हैं। और दूसरा काम ये करत हैं कि हमरे वही मोहारे के समाने आके रोज बैठत हैं। हमरे घर मा लड़कियाँ मेहरारू हैं तमाम, वही मोहरवे पे खोल के बैठ जइहैं, तब के बर्दाश्त करी? नाई बर्दाश्त वर्दाश्त करबे काका हम। ठीक है, भाई हुए चाहे कसाई हुए, वोसे कौनो मतलब नाई बा हमें। हम इज्जत आबरू से बढ़ के कुछ नाई है दुनिया में हियाँ। अब यह हमरे मोहारे पे आके खोल के बैठे, ई बिल्कुल कौनो मेर में न बर्दाश्त करिहैं राम पदारथ। तो मने वका बेचारे का तू हगई खरती मार आन्हर कइ दियो हो राम पदारथ। ई तो बड़ा भारी पाप कर डारे हो यार तू, हाँ? ऐसा जगह जमीन वनकै हुए, अब उन्हें जरान रहत होइहैं, न बर्दाश्त कर पावत होइहैं, आपन बैठ जात होइहैं, तब तो तोहरन सब थोड़े बर्दाश्त कर लियो। ऐसा तू बड़ा बाट्यो, केउ खोले बैठा है तो जरूरी है कि ओकर ताका ओकर खड़ा होई के आँख बाहर घुमाए लियो, का जरूरत पड़ी है तुहैं कुल बवाल काटे के? फिर वह जबरदस्ती चालू कर दियो, तोहरे सब कहित है मुँह मुँह कि हम इनके हाथ नाई लगायन है। आखिर तब कैसे इतना चोटाई गए यार, तू हाथ लगइबै नाई किया, वह जबराई बतुआत है बिना मतलब वाली। हम घरा रहेन नाई काका, बकिल जानकारी हमें है पूरा। असल में ये रोज अदबदाय के आए के वही हमरे मुहारे के सामने 40-50 फुट छोड़ के वहीं बैठत हैं। रोज नित्य के नियम है इनके। तो भिनहवा हमरे रिश्तेदार आए रहे, हमरे सार वार आए रहे सब है। जब इन्हें देखिन कि मने ये न हालत है, न डोलत है, वही दरी बैठा है, और काका घंटन बैठा रहत है ये वही खोल के आपन, तब वह कुल थोड़ा चपराहा है काका। तो कुकुर पाला है हमरे दुई ठो, नहीं लुइहाय दिहिन वही कुकुरवन कहिया। वही कुकुरवा इनका मने जवन कुछ कीन है, तवन कीन है। बाकी वह हमरे परिवार के केवन है हाथ नाई लगाई सका काका, कहो तो गंगा गौरैया उठाए लेई हम। कहो राम छबीले, सही कहत बाटे पदारथ। हाँ काका, इनके दुई ठो कटखौना कुकुर पाला है, बड़े खतरनाक है सारे। मने का बताई काका, हमें धोवे तक का मौका नाई दीन है। ये सब हम नरवा वरवा खुला छोड़ के भागन है, बहु काटिन हमें दौड़ाए दौड़ाए। मने वही खेतवा भरे महिया कम से कम 20 दफा हम गिरन है काका। ऐसा ऐसा अड़बंगे अड़बंगे जगही काटे हैं कुल कि देखावे लायक नाई बाटेन हम, और का कह जाई। मने ये नहीं है मेर के चाही काका। मने हरबा हथियार दुरुस्त बचा कि उहउ काटि लइ गए कुल? पहिले तो तू एका बताओ हमें। नाई काका, वका कुल तो नाई काटे हैं, वकील बैठे लायक नाई हैं काका। ठाढ़े बाटन भी नहीं से, हम ऐसा जैसा ठाढ़े ठाढ़े चली थे, बैठ नाई पाई थे। 14-15 काका लाग है पुठवा पर, यहाँ बहुत बुरा काटिन है काका कुल। अब मने बताओ यह काका, ये इनके कौनो इंसानियत हुए? घर भर पापी हैं हम, घर पापी हैं हम। बिना कच्छा, बिना कुछ, ऐसा नंगे पूरे खेत में कम से कम 30-35 राउंड मारन है। इनके घरे सब देख देख हंसत रहे, लेकिन केउ नाई आए है हमरे किनारे हमें बचावे करती। ई हम ना बर्दाश्त करब, बिल्कुल बर्दाश्त करबे न करब। एका खत्ती जवन होए के तवन होइ जाए सारे कहिया, भले हमार 2 बीघा बिकाई जाए, वकील हम सुप्रीम कोर्ट के पहिले रुकब भर नाई, एका बताई देत है। हाँ, तो मने सुप्रीम कोर्ट कुछ तुहैं अकेला खत्ती थोड़ा बनाबा, हमहू जानित है सुप्रीम कोर्ट का रास्ता। तू 2 बीघा नाई, किडनी, फेफड़ा, गुर्दा बेच डरबो, राम पदारथ से पार नाई पैबो। एका आज कहे जाइत बा हम, अब चार मने बीचम कहित है। चुप रहते नाश भनई का, यह कुल बचबै के से दुनो जने सग्गै भाई हुआ, या चनम दो दलियो नाई, हम भाई का ना जे बिना मतलब का। अब पहले काका, ई तो गलत बात है ना, जैसा यह मामला में गलती राम छबीले के ज्यादा गणियात है। जैसा झाड़े झटका फिरत है, सभै जात है, तब का केहू मुहारे थोड़ा के खोल के बैठ जात है, दूर चला जात है, तेका बिगहा 2 बिगहा दूर की, खेते खरिहाने के लंग चला जात है। ई नाई केहू मुहारे जाए के हुआँ तू कपड़ा उतार के बैठ जाओ। अब यह मेर अगर जैसे एक दिन के बात हुए, 2 दिन के बात हुए, तर तबियत कुछ खराब हुए, पेट खराहरी धरे हुए, तब तो चलाऊँ है। अगर तू साल के बरहव छत्र केहू के मुहारे जाए के कपड़ा उतार बैठ जाबो, तब ई बुरा लागे वाला बात है। भले खेत तोहरे हुए, वैसे कौनो बहुत विशेष फर्क नाई पड़त, लेकिन अब तोहार जगह जमीन के मतलब ई नाई है कि तू केहू का उत्पीड़न करे लगबो। अब नीबर हो तब अब ई विक्टिम कार्ड खेले वाला हिसाब किताब नाई चल पाई, जाने कि नाई जाने? जवन कहे तवन फर्ज हम कही थे, चाहे नीक लागे चाहे लागे बुरा। हाँ, बतिया तो चिरंजी लाल ठीक है कहत बाटे, कहो राम छबीले, तू मनई न होइ गयो, यह देश का दलित होइ गयो भैया, हैं? हर हाल में तोहार शोषण होत है यह देश के अंदर। अरे, ई गलत बात है। जैसा तोहार जगह जमीन हुए ठीक है, एकर माने ई थोड़ा है कि तू उनके मुहारे अब जाए के यहीं के हरकत करबो। ना, ना काका, हमार रत्ती भर गलती नाई है, जवन कहे तवन हम कहे देत बा, ना गलती है और ना हम मानब। वो हमारा जमीन है, मैं जो मर्जी उसके अंदर जाए के करूँगा और रोज करूँगा। जवन नहीं करे को तवन कहिए, और नाई तो हम सवेरे 100 नंबर डायल कइके पुलिस बुलाए के तब हुआँ झाड़े फिरब। देखी थे कि हमें क्या रोक लिया था। अरे तो बच्चा, एक बात इहो तू जान लियो, जैसे हमें दर्द है, हमरे जीव में थोड़ बहुत जवन ई है कि भाई हुए हमार, उ हमहिन तक सीमित है, जानो? हमार लड़के पर के कौनो मुलहिजा करिहैं भर नाई। और हमहूँ जाइत है दुकानी बैठब, वहीं सोइब, वहीं रहब। लड़कन बच्चन से ना बाझो, नाहीं तो ठीक ठाक बाट्यो, वहीं चलत फिरत हो, हाथ गोड़ कुल से चला जाबो और लड़ लेब सारे कहिया एक मुकदमा हम, लेकिन ई ना बर्दाश्त करब। अतका शांत रहा हो राम पदारथ, तू बड़ा हो, थोड़ा बहुत तू ही गम कइ लियो। अब जस है राम छबीले और राम पदारथ दुओ जने के हम बताई देत बाय। काल एक थाने पंचायत रही, काल सबेरे 8 बजे सब मिलो हुआँ, वहीं पंच परमेश्वर बैठ के कर निपटारा करिहैं। काल मिलो, वहीं कुछ करने धरने की जरूरत नहीं। और राम छबीले, तू काल भी नहीं खेते में जाओ भाई, इनके घर के सामने। काल जब पंचायत में निपटारा हो जाए, तब कुछ किहो आगे। हाँ भैया, ऐसे आगे के कहानी अगले भाग में देखिए आप लोग, काल के डेट में। अब अगर ई वीडियो नीक लाग हुए तो एका लाइक करो, बाहर कमेंट करो, शेयर करो, हाइप दे के रेटिंग बढ़ा दो। और हाँ, चैनल सब्सक्राइब कर लेन करो भैया, ऐसे हमें बड़ा प्रोत्साहन मिलत है। अब चलित है, काल फिर मिलब एक नए एपिसोड के साथ, एक अगले भाग के कहानी लेकर।